अँखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अँखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। हमरे दुअरवा पे निमिया के पेड़वा, खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहा। अँखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। कानी कहाँ है रजऊ, अनहुक तो अनहिक तो हेरी था। कवन सवतिया हो मरले बा मतिया, कवन सवतिया हो मरले बा मतिया, खाइला मेहरी कसम रजऊ कहाँ रहा, खाइला हमारा कसम रजऊ कहाँ रहा। अँखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। एतना होशियार है कि फोनवा घरा धइ के चला जात है कि मने अगर बहरे चला जाओ तो फोन करके बोलाइ लिहैं। दिन पर दिन तोहर बिगड़ल बा दशा, बिगड़ल बा दशा, हाँ, बिगड़ल बा दशा। खइला झिनकुआ कसम रजऊ कहाँ रहा, खइला लड़िका कसम रजऊ कहाँ रहा। हे वो दखिनहिया जाथी, लावा से पूछी। हे दखिनहिया, हे, हे दखिनहिया, अरे सुन रे, हे। अरे ददई रे, एतना चलत चलत तो दखिनहिया तोका हम पान। हे, कहूँ झिनकुआ के बप्पा क देखे है हमरे? के कौन जिज्जी, बड़े जने? अरे तो मने का और केहू पूछब, उन्हीं पूछी थे। देखे है? हे बाऊ जिज्जी, हम बाऊ नाई देखन कौने अलंगा है, कौने नाई। तो हटो रहा, छोड़ो जब नाई देखियो। जाई अपना हेरी। हाँ, काम है, तो कानी कहाँ बात भिला था। या मोरी मैया, भतारे खेरे निकरी ही तो केहू के रहे नाई दिहैं। अब जब नाई देखन तो कहि दिहन कि जिज्जी नाई देखन। आज तो हेरे मिल गए तो देखो उनका कौन दशा करब। कहाँ रहा? वनही के तो भग के देखान तो चिमिरखियस। बाप रे बाप, वन्हे हेरत हेरत तो हम बलथक होइ गन। लाओ तनी भर एक झोंक अपने महतारी लगे फोन लगा के जीव हल्लुक करी। हाँ, हाँ, यह नंबरवा तो हुआ। Hello, hello, hello. उठाइस तो अम्मा हमार। हाँ अम्मा नमस्ते। और ठीक है रे अम्मा, अपन बता। हाँ। अरे का बताई, का ना बताई, का कहत है? अरे अम्मा, मनही बेस दिमागवा खराब करे रहला ना रे अम्मा, कि मने चाहे जतना केतना नीक ऐसा खाना बनाइ देउ, नाहीं मन करे रही। और टहरे घूमे क हरदम कहो ना, जहाँ कहूँ निकर जाइहैं, अब फोन लगाओ, तैसे कहिहैं आइ गया तहार फोन, हम जानत रहन जैसे बहरे निकरब तैसे तहार फोन आई। और एतना नाहीं रे अम्मा, अब होशियारी सीख लिहिन है का कि फोन घरे धइ के गायब रहत हैं। अब जब होशियारिया से फोनवा घरा धइ देत हैं रे अम्मा, अब अगर हम करतो है तो घर ही बाजत है। यही मारा आज बिनावे सेरी थो ना। मिलिहैं तो लागत है महाभारत होई हमरे घर मा। अउ का थे? ना महाभारत करब, तो और हरदम दमादे के ओर से लागा रही। अरे अम्मा, अरे तो नाहीं जानते, अरे हमरे लड़की दखिनहिया उखिनहिया मर्द एतना नीक मिला है कि तोसे का बताई। का कहे? बप्पा वैसे रहे, हाँ तो बप्पा जैसे रहे वैसे दमाद हेर दिहिन। बप्पा अपना ही दमाद हेर दिहिन। अरे अम्मा न जानी कान कैसे ललकी दखिनहिया और चोर मुसुक्का ना पछुआ छुआ के मारा दे। माना जाना था रे। हमरे तो हरदम कट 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 बोलिहैं, दोनों परानी में हरदम दिन भर लाग रहा था। हाँ, कौन उपाय रे अम्मा? का कहे? हाँ, घोड़ा, गदहा, बिलार चाहे बिलारा। हे अम्मा, तो बिलार बिलारा कैसे जानब रे? गइयन ओइयन के तो पता चल जात है गाय हुआ। बैलन बरधन भैंसियन भैंसवन में तो अंतर जानी था, बिलार बिलार में नाहीं जान पाइब रे अम्मा। हाँ तो बतिया बता का करे क है? हाँ, अच्छा, बरधक मूत, बिलारक मूत, कुकुरक मूत कि कुतुइन निकरी? अच्छा, अच्छा, चलो, हाँ, कुकुरक। कुकुर कुतुइन में तो अंतर जनता है। हाँ, अन्हन वहाँ जान जब बिलरिया, बिलरो में नाहीं जान पाइब। हाँ, चल, कुकुरक मूत, सुअर क मूत, भेड़क मूत, गड़हक मूत, ओ, गड़हा कह दियन रे अम्मा। पाँच छह जानवर क मूत। तो का करे का पहिले ही बताते तो मूत मूत कह के कचवाए दिहे। अच्छा, अच्छा, अंगना मा धई के कठरा मा मुतवा। हाँ, कुल जानवरवन के पाँचो छो। अरे अम्मा, जानवर के मूत रोपे में का हो रही है? हम जाब सीसी लेके मूत वैसे रोप लेब। अच्छा, अंगना में कठरा में धई के, और वहीं वन्हा कह देब झाँको। अच्छा, तब तो बहुत बढ़िया आइडिया बताए रे अम्मा, सोझ हो जाइए का कुल करे। तब ठीक है रे अम्मा। हाँ, कठरा में भर के कह देब, ताको, तब तक यहाँ। अच्छा, अच्छा, हाँ, उनका परछाइयाँ वहीं देखाई, तो का हम्मे देखे के रही? अरे अम्मा, तो का भरिया, कैसे पानी में केउ झाँकत है, तो तेकर परछाइयाँ मुँह देखात है, तो ऐसे मुँह तो हम देखाई। ठीक है, ठीक है, ठीक अम्मा, काट, काट तो हम अभी है इलाज करी, ना का करे, हेरे जाई, जाई मुतवे हेरी। काट। हाँ, हाँ, जैसन होई बताइब तोका। हाँ, त टेंशन ना ले। हाँ, अच्छा ना, अच्छा अम्मा नमस्ते, काट। अरे दादा रे, अब त झिनकू के बप्पा जौन मेर सोझे सोझे बोले हैं हमसे कि पूछो ना। बताइ दिहिस अम्मा हमार उपाय, अब उहे उपाय करबा। हाँ, गल्ली गल्ली ओन्हे हेरा से अच्छा है मुतवे हेरी। अब तो वही मुते में झकाए देब, झाँको। टेढ़ा मरद मिले तो बढ़िया इलाज है। निक किहन अम्मा लगे अपने फोन लगाए लिहन। हाँ दादा, वह सोझाए जाए तो जानो दुनिया के मरद सोझाए जइहैं। ए झिनकू के बप्पा, अब ठड़े ठड़े हमार मुँह का ताकत हो भला भाई, झकते हो नाई? अरे का झाँकी मोटकी, अभी बहरे से टहर के आई थे, ना पानी ना दाना, ना से भाई गिलास पानी वानी पूछ लिया करो, मर्द होई तोहार। मने इतना गर्मी के दिन है, कहूँ बहरे से आई तो पानी नाई पूछबू? का झाँकी झकासी लागबा, तुहाँ वैसे नाई देख पाई थे, झाँके कौन जरूरत है? समन में खड़ी हो जाब। जाओ भला बा, तू नहीं आए तो ये कठरो में पानी धरा, हमा झाँके कही था। हाँ, हाँ। अरे, ई का हो रे मोटकी? अरे बपई रे, ओ मेर खराहिन, खराहिन गन्हात है 10 मेर का। हाँ, हाँ, ऐसे निहुरा रहा, निहुरा रहा, एक मिनट, सुनो, ई रुको। खूब बड़ी बड़ी अँखिया तोहरे हमा देखात है हो। हाँ, देखेन तो निहार के इनके मुँह, अम्मा कहे रही देख लिहो। कहो नास भाई, का हुआ खराहिन, खराहिन गन्हात हो, जैसे सुअरी के मूत। सही जाने, खाली सुअरी के मूत नाई है, कुल जानवरवन का मुतवा वहीं मिक्स कया है। ई का करे है मोटकी, मने ई कहाँ पाए? खाली मनई के मूत नुहर है, जानवर के नाई। चुपाई मारो भला, हमरे तोहरे में बहुत निभाई, चिल्लाओ ना जानो। गन है, छह सात जानवर के मूत रोटन है, बोतल ला ला। और कठरम कुरान हमरे अम्मा कही वहीं दामाद जी का झकाए दिहो बहिनी, और तू झाँक लिहो। अगर मूतिया मावन का मुँह तुहें देखाई दे साफ, तो जान लियो, बहुत सोझ हो जइहैं। अरे यह त मोटकी भले कहो तोर माई नाई कहि देने पियाए दिहो मुतवा, खाली झकही कहीं। और जो तो कहि दे होती सात जानवर के मूत पियाए दो तो तू मोटको आज हमें पियाई देती बहाना मार के। आपन बिटिया नाई सुधारी पावत ही और हमरे में कमी निहारत ही, हमें सोचत ही हमार दमदा सुधरी जाए। अपना गऊ गऊ कहि के और साँड़ बाँध दीन हमरे पाले। ये बहुत बोला ना, हाँ, पहले दूबर पातर गऊ घत रहन नाई। जब देही लागत है तोहरे घर का अनाज पानी मोटाइत है। हाँ, तो हम जब तोहरे घरा जाइत है तो तोहरे घरा गंजा पनिया काहे नहीं हमरे देहिया लागत? आ तोहरे कुछ ना लागी, पातर डेरेंग अनाज खा, ढेर बोलो ना, हाँ। आ तू तो भला भे झाँके काव की और टेढ़ होइ गयो, हाँ? अब्बे रिस लगवाइबू ना तो हे मुतवा उठा के नहवाए देब तुहें। बस तू जरूरत से ज्यादा सोझ होइ जाबू। का रे मोटकी, मने ई कैसे ई भेड़ी वेड़ी गदहा वदहा यो मरकहा बैले वैले कैसे कुल मुतवा पाए रे मोटकी? हम तो सोच सोच चकरान आई। हाँ, टेढ़े मर्द के सुधारे को तो हम सरग के तरई हेरी लाई। कवन सा बड़ी बात रहा? अरे लई जा, लई जा, लई जा मोटकी, लई जा, लई जा, ई मुतवा बहाव कहूँ। गंगा जल नाई तू धरे ही जौन का दिया देखावत हियो। गन्हाई जाई पूरा घर खराहिन खराहिन। एक एक ढोंग नास भले के चलैलू तू। हाँ, मर्द सोझ करत ही, मूते में झकई है मुँह, देखी हैं। अब हक, झूठो हम मरी मरी मूत हेरन गदहा घोड़क, इनके ऊपर कौनो असर नाई है। ये, क्या जाने दुइ चार दिन बाद असर करे, तुरंते ना। लाओ दादा, या हम जाई फेंकिया ने, केहू देख ओख ली है तो या कहिया, "या मोरे मैया, मरद सुधारत ही।" टोटका कई का। या, रहिए भेटाई गए, निकल गए इनका साइकिल। बुलेट भा है, बुलेट इनका साइकिलिया। मने मोटकी हम ही साइकिल लेके निकरी परे, न तो ना निकरी परे। अब की कौनो टोकटा ओकटा कहूँ से लेके आए तो देखे हमसे बुरा क्यों ना हो, मने मुँह झंकाई से मने नाक में भरी गए, तब से जब जब सांस ली था तब तब जान पड़त है कि मने सुअर गदहा या घोड़ा कुल का फीलिंग होता हमरे अंदर। तो कहाँ जात हो तू साइकिलिया लेके? दादा ना तू घाम देखा ना बतास। अरे तो मोटकी का करी, दिना भर घर ही रह के तोसे लड़ी, तनी भर डोल जाइत है, चार ठो दोसन ओसन में खड़ा हो जात तो मन मनसाइन हो जात है रे मोटकी। और ले जाई तनी वैसे ही बहाना चौराहा देखा लेबे, जाम चलत है साइकिलिया कान कहे तेल वेल डराए आई। तो ये झिनकू के बप्पा जब जाता हो चौराहा तक ना, तो ना होई ना। हे, अरे झिनकुआ कति रसमलाई लिहा आया भला भाई। हम जान गए मोटको झिनकुआ ना रसमलाई खाई, तू खाबे होबू। मने अतने महंगाई मा देखत हूँ हम साइकिल लेके चली थे कि पेट्रोल ना खर्चा होई, घामे मा साइकिल से दौरी थे। और जितने हम पेट्रोल बचाए उतने तू रसमलाई खइबे हो, और वो लड़कियन के बहाना झिनकुआ खाई। या मोरी मैया, इतना बुझाइया यहाँ। बूझ ही गए दादा कि हम हो खाब। अरे लड़कवा के दी तनी भर में चीखी चाख ले तो का हो जात। अच्छा सुनो, जब नाय रसमलाई लेबो तो एक पाव सूजी ले आओ, हलवा बनैबा। हाँ, तो वैसे सस्त चीज कह दिया करो, कोनो जरूरी है कि महंग महंग चीज की डिमांड करो? नास भा मने रसमलाई किया खात होई। बिना खाए भी खात है। हटो तू रहिया में से, तब तो बाहर से लौटब तो सूजी लइबा है। अब कह दी तो एक पाव बजाय आधा किलो ले आयो, सुतारे हलवा बन जाए, तनी दुई दाई खाई ले सबे, तब अब देखते ही कितना कानून गढ़ते हो, एक पाव कह दियन तो खुश हो। ये तो मोटकी नहीं कर आए तो हम कुछ नहीं लाइब, दाल भात खाओ और साइताम फरा चटनी बना बना, तरकारियो नहीं। तो झाइक फायदा उठावत रह्यो। चुपाई मार के सोचन, अच्छा कहत ही तो ला लइ आई भाई। चुपाई मार के हम अपने डोली जाई, यही में भलाई है। जाओ, जाओ, तू जाओ, तुहें तो हम यस सोझवाइबी। कौनो ना कौनो उपाय तो हम अब ढूंढिन लेब, चाहे जौन हो जाए। आज 18-19 साल से बियाह के घात है। जब होई तब लड़ा करिहें, जब होई तब कुफारे बोलिहें। हाँ, चाहित है कि केतना सोझ हमार मरद होई जाए कि वह हमसे एक अंगुर सोझ बोला तो हम उनसे दुई अंगुर सोझ बोली। हमरे घर मा कबो लड़ाई झगड़ा होबे ना करे। अब ये, जैसा हम पुरान होवत है, वैसा सही है। चली था कहूँ से कौनो ना कौनो उपाय जरूर हेरब, चाहे हमें बिकाए जाए परे, न हम सोझ कइ के रहब। ये दादा, ई जिज्जी कहाँ आवत ही दादा? कहूँ ऐसा ना हुआ हमारा मोए नजर आई दिया। अरे पप्पू बहू, अरे तुहाँ भली बा कहाँ कहाँ नाई हेरन हिया, तू अपने आमे के पेड़े तरे, मोरी मैया, तत तत बाढ़ी गए हो। हाँ जीजी, और बताओ आगे का हेरत रहू? अरे भली बा का हेरत रहन? अरे इतना टेंशन दाबे है साइती कि मने अब का तुहसे बताई पप्पू बहू सही मा। जब से बियाह भय 17-18 साल से ऊपर होन जात है, तब से हमरे मरद हमसे सुतारे कबो बोले नाई है, तो जनते हो सब है। हरदम लड़िया, हरदम कटकटइया, हरदम मुँह फुलाए रहिया, या मोरी मैया, दिनों रात। न जानी केतना नखरेबाज झगड़ालू मिल गए रहे। हाँ, तो आखिर तू कहा का चाहत हो जिज्जी? अरे भली भा, इतना कह डारन नाई बूझी, यह कहा चाहित है कि कैसे तोहरे लोग के मरद औरत इतना सोझा हो? आ जाओ जिज्जी, निहाय तू केकर मरद अपने मेहरारू के लिए सोझ रहत है, दूसरे के लिए सोझ रहत है, अपने के लिए सबका मरद टेढ़ रहत है। अरे नहीं भली भा, जैसा मने हमरे झिनकू बप्पा से ले तो सोझे पाहिउ। अब हमरे घर ही देख लियो, ललकी का देख लो, दखिनहिया के देख लो, पछुआ के देख लो, सब केतना सोझ मरद पाही। तो जीजी बाऊ सोझ करे कत्ती बहुत बड़ा उपाय करे के परी। अरे तू बड़ा से बड़ा उपाय बताइ दो, हम कुल कइ डारब भली भाई। एही मारे तो मन पाक तोहरे लगे आन और केहू लगे नाहीं गएन। कुछ बतौते भली भाई, जियरा एकदम व्याकुल होइ चुका है। हाँ, बियाह भए 2-4-6 साल भए हुआ तो हुआ, इतने दिन से झेली था। अब बाऊ उपाय है। का बोले, एक जने लुट्टुन बाबा बाटा, उन्हीं लुट्टुन बाबा के लगे हम बाऊ जीजी एक दाईं गए रहन। ओकरे बाद से तो हम कहूँ आवे जाए के परबे नहीं किया, जौन सोझाई गए हमरे मरद। तो ना हो चली चलते एक दिन, ना हो पप्पू बहू। अरे भली भा चली चलते, तोहार बड़ा एहसान मानित, हमहूँ लिहे चलते तनी मिल मिला लीत। ओ मिला मिला का हो बाऊ, जब चल्यो तब आपन गहना गुरिया लइके चल्यो। आय, तो ई का कहत हो भली भाई? गहनवा गुरिया कुल दइ देबा लुट्टुन बाबा का? तब मने वैसा मरद ठिकवा पैबू? देखो, अगर मरद ठिकाई गए, तब तो गहना गुरिया उनका होई गए, और अगर जेकर मरद ना ठिकाता, फिर वह बाद में वापस कइ देता। हे, तब तो जाना बहुत नीक बाबा हैं, लुटियरा लालची नाई है, तो चली चलो ना, चली चलो सथवा पप्पू बहू। अब जीजी मने बतौनियो लागत है, जे उनके बारे में केहू का बतावत है, तो लुट्टुन बाबा कहत है कि तेहू कुछ मांग है। अब जैसे हम तुम्हें बताए दिहन, अब हमहू तुहसे कुछ मांग सकित है और तुम्हें देक परी। अच्छा, तो उनके दरबार में जाए ऐसा होत है, जैसे अब हम कुल जानित है, अब हम कौनो और मेहरारू को उपाय बताई, तो जान लो मेहरारू हमें कुछ दी, हाँ? तो वैसे जान लो जीजी कि तू हमें कुछ दियो, काहे से हम तुम्हें बतान है, अब तू केहू को और बतेबू तो मेहरारू तुम्हें दी। हले, ले, है 200 रुपया धरे रहन भली भाई। बस, यह 200 रुपया लाई के खोस दियो हमरे ब्लाउजे में, इतना में का होई? तो केतना चाही? अरे, कम से कम 1000-500 दिए के रहा। मने मरद सुधरी जइहें, नीक से बोलिहें, बतुइहें, तू उनसे, वो तुमसे, मजा तू कटबू। अब कहाँ रोज लड़त झगड़त रहे, एक खून, चम्मच खून में तार झुरात रहा, वसे छुट्टी तुम्हें मिल जाई। हे हाँ, हो सही कहो। अच्छा, तो 300 रुपया बाद में ले लिहो ना पप्पू बहू, हमरे बतिया को राखो ना, एकदम से विश्वास राखो, 300 रुपया और तोहरे ब्लाउज में लाग नाई देबे। तब चलो, तब ठीक हो, तैयारी बना लियो, बिहाने चली चलो, जानियो। हाँ, हाँ, ठीक है। अरे, हमार रात नाई कटी भली भा, आज हम बांध छोड़ के अब गठिया ली था गठरी। हाँ, तो अब जाओ निश्चिंत होइके, अब जान लो काम ओके है, ओके है। बलाइस लाग जाई दादा, नीक मर्दा तो पा जा फिन से। वाह रे मोटका वाह, मारी लाई गन 500 रुपया हमहू तुमसे। जाओ, जाओ, लई जाओ, यन्हे कल्याण होई, हमरे बताए अनुसार कह दियो, ऐसे ऐसे करिहें, एको चीज भुलइहें ना, ना तो छोड़िहें। और जौन कुछ बताए अनुसार हमार चार्ज होत है, जेवर गहना रुपया पैसा, वका हमरे हवाले करो। सुनियो, हई जौन गठरी में बान्हे बान्हे लइके आए हो अपन जेवर गहना, वका लुट्टन बाबा के हवाले कइ दियो। तो हम तो यह सोची था कि एक दाई उपैया और पूछ ली तो कि जने सुतारे घरा जाए के बाद भुलाई तो ना। अरे तो पूछ लो, पूछ लो, फोन नंबर ले लो बाबा का, भुलाए सुलाए तो आपन सलाह लिहा करे, ओकर कौन है भली भाई। है मने एक दैया पूछे रहब तो आपन वही हिसाबन करब, जौन जौन बताए हैं। ओकरे बाद में अगर वह ठिकाए जइहें तो फोन करके बाबा के बताए देबे कि बाबा ठिकाई गए, दिन बहुरी गए हमारो। हाँ, हाँ, ठीक है, पूछ लो। ये बाबा, एक दाई उपैया और दोहरियाए दियो। सुतारे जाने समझे रही, हर घड़ी फोनवा लगा के पूछब जांचब तो हमरे घर के मनइये सक्का आ जइहें। ये चेलवा, चेलवा। हाँ, हाँ बाबा जी, हाजिर हई, बोलो, बगलिया ठाड़ हई। ठाड़ हो तो ठीक, हम तो सोचन कहूँ घुसुक दियो पिछवे से। उपाय बच्चा, उहे उपाय दोहरावे क है तुहें और का हो। जैसे अब जाने रहो कि दुई नेबुआ, दुई नेबुआ काटि के और ओकर रस चारों तख्ता चाहे बेड चाहे खटिया जहाँ कहूँ सोवत होयो, चारों गोड़क तरे गारि दिहो। तो बाबा, नेबुआ दुइये रही तो चारों गोड़क तरा कैसे? अरे तो जब काटियो तो चार भय नाई, एक नेबुआ में से दुई, एक नेबुआ में से दुई, तो चार होइ गए, तो अपन चारों गोड़वा गार दिहो। हे हाँ बाबा, भुलाइ गए हम। हाँ, हाँ, होइ गए चार, तब तो होइन गए। हाँ, तो अब से जैसे उपाय बताए तो भुलायो ना। और सुनो, जौन भभूत तुहें दिहन है, वका रोज जब तहार मरद सूति जइहैं, तो गलुक्का दबाए दिहो, जीभ उनका बहरे डड़ियाए जाल करी, और अगर बहरे ना डड़ियाई, तो गलुक्का दबाए के अंगुरी लइके घुरियस के भभूत उनके जीभ में छुआए दिहो, लेकिन भाई सूतत रहैं तब, जागत रहैं तब नाई। अरे बाबा, जौन मेर बात करत हो, जागत कबई कुल भला करे दी, हाँ, सुतता का हमार बानक बैठबे करी। हाँ, तो यही नाते हम गलुक्का दबाए के उनके जबानी पर भभूत पोते वाला खाली 2 दिन कऊ राखे है, काहे से रोज पोतबू तो का पता कहियो बोलिन पर अँखिए खुल जाए कि का करत हियो। हाँ, हाँ, तो बाबा एकदम से वैसा ही है जैसा कहत हो। अरे तो हमें तो मालूम है, तब तो आही जरे पर कि मने वो ठिकाए कैसो। हाँ बाबा। हाँ, तो सुनो ही नाते दुइये दिन का राखे है कि उनके जबानी पर राखी पोत दिहो। और देखियो, जबानी पर राखी पोत के खींच ना लिहो जबान। हाँ, नाहीं रिसके तो खींच लिहो। हाँ, राम नाम सत्य। अरे नाहीं दादा, हम जबानी पर राखी लगा के नाहीं खींचे वाली होई। हाँ, तो अब जाओ, हमरे कहे के अनुसार जौन जेवर गहना लाए हो, लाके हमरे हवाले करो। हे बाबा, ढेर होशियार बने के कोशिश ना करो, जाने हो, हमहू कुछ चाही। मने देखत हो, इतनी दमदार वहाँ और यक्का गठरिया जेवरिया तुहें देबे ही। हमसे रहिया म कहत रही कि यक्का गठरिया जेवरिया देब, जब एकदम से ठिकाए जइहें, तब दूसर के गठरिया जेवरिया देब। और बड़ी दमदार बाटी, गहना जेवर बहुत धरे ही है। इनसे दोनों लियो झटक, जाने हो, नहीं कल किसने देखा है, दोबारा ना देतो। ठीक है, ठीक है, तो हम दोनों गठरिया मांग लीत है। हे बाबा, अरे हम तहार चेला होई, हमहू के चाही एक गठरिया हो, एक तहार तो एक हमार। अरे लइ लिहो, तुहूँ वहीं में से लइ लिहो, का चुपाई मारे रहो, अभी पहले हम ही पावे दियो। और बाबा जाने रहो, हम ही ऐसन ऐसन गहकी लेके आई थे, तो हमहू के चाही। अरे अच्छा, एक गठरिया में की तोहरे दोनों जने लइ लिहो, एक गठरिया हमार। हाँ, तो मने जाने रहो है। लाओ, दियो। हाँ, लियो, लियो बाबा, एक गठरिया, और ठिकाए जइहें तो दूसर की गठरिया और लाके दे। जब दादा हमरे खुशी को ऐसे ठिकाना ना आई रही, मारे खुशी तुहें हेर के दिए चाहे जहाँ रहबो। चलो हो पप्पू बहू। अरे मने कौन मेर बात करत हैं, आओ के बाद मेहरारू तो आपन कुल लुटाई देली। अरे सुनो पुत्री, आधा अधूरा काम करबू तो तहार सक्सेस नाई होई। लाओ हो गठरी दियो। सुनित है कि जब नाई केहू मरद ठिकाता तो तेकर जेवरिया वापस कइ दिया था, तो लाओ दइन दी, अगर नाई ठिकइहैं तो वापस कइ दिहैं। अब अगर ठिकाई गए तो दादा कहाँ या सौभाग्य हमार के वो ठिकाई जा, लइ जा तब कुल बाबा हमार चाहबे नाई करी। लाओ दादा हम इहो दइ दी। लियो बाबा इहो। अब यह अच्छा काम किहो। हऊ गठरी भभूति कौने बुआ बुआ वाला करिका लिहे जाओ। हाँ बाबा, लइ लिहन हाथे मा। अच्छा, ऐसन करो ना कि अब यहाँ से साथे ना चलो घर तक, नाहीं तो केहू ना केहू सक्काई जाई। तू अकेल जाओ, हम अकेल आई। हाँ हो पप्पू बहू, इहो बतिया तू सही कहो। तो हम भभूतिया नेबुआ को लिहे जात हई, और तू आपन आयो थोड़े देर बाद नहीं। वह तो कही था, साथे जाब सही ना है, ना सब सक्का जाए, कोनो बात है जरूर। ठीक है, तो हम चली थे, तू आयो। चली दादा, हमारा मरद सुधरा। चली तो हो बाबा, जैसन होई तैसन अगला गहकी फिन कब्बो लइका आइब। अरे हाँ, हमार मरद ठिकवाए ले गए हो बाबा, तो तब से हम तहार पक्का चेला होई गई हो। देखो एक एक चेलिन लइका आई थे तो ओकर कुछ फायदा तो हमें चाहबे करी। वो देखो हो, वो तो पूरा लइका फुर्र होई गई, वही में से तोहरो रहा। और तू का उठाए लिहो दूसर का? मने बौरान है, सत्यार दिन एक दिन आही जरी थे घमवा तोहरे साथे हम। अब वो लइके गई तो इतना हमार। अरे तनी तू चुप रहो, आज तक केहू मरद ठिकवाए पान है कि ठिकवाए पाइब? जौन गहना गुरिया मिला है हाथे से उहो निकर जाई, हियाँ लाओ आधा तहार आधा हमार, और लुटेरिया तो लइके गए पूरा। हले लियो, लेकिन हमें खाए कत्ती 100-200 रुपया ज्यादा चाही। अरे लइ लिहो 100-200 रुपया, खा कौन बात है, हरदम दइ दियल करी, तब क्यों दइ देबे? हाँ तो है। अरे अम्मा बड़े दाव से बैठी है। का रे बाबू, पहिला पगार उगार पाई गए का? हाँ अम्मा, हले तो धइले। बाबू रे, बड़ा खुशी होत है तोर पहिला पगार देख के। अरे अम्मा मोटकी, हम्मा जानत रही कि हम फालतू घूमी थे, ना जानत रही कि हम कोनो काम करी थे। अरे अभी हमा काम करी थे ना रे अम्मा, बाद मा दिमाग से वह चीजिया सीख के खुद के खोल लेब रे। तब तो रे बाबू घर में पैसा पैसा बरसी। बरसी लाला तुम्हें दी हाँ। घबराए ना, ये हमरे जीते महतारी के मालिक बनाए हैं, रहा है। लई जा अम्मा, सहेज के धई दे, घर दुआर तहीं चलावत है, काम परी तो तोसे मांग मांग खर्चा करा करब जहाँ जरूरत परी। अरे हाँ, अबहीं तोरे जीते दूसरा तीसरा केहू मालिक नाई होई, जब तैं मर जाबे तो तोरे बाद तो हम ही रहब। हाँ हमारा बच्चा, हमरे के बाद तुही मालिक रहबो, धरबो उठैबो, हर हिसाब करबो। जो हलिक जीत है पुतवा तो हलिक बनाए रहो, मरे के बाद तो तोहरे ही लोग का हुआ अकेले। अरे अम्मा तो टेंशन ना लेत, मने त पुरान पढ़ी लिखी महतारी हमार होस, मने पढ़े लिखे रहे कहूँ तक गंवार थोड़ो ना है। और मने ई बताओ कि मने एतना बुद्धि कट्ट हम पैदा होइ गई कि महतारी जीते मालिक बन जाब, त धरे रहो। हमारा बच्चा ऐसा पुतवा सब कांडिया दयो बाबा। ई का रे मोटकी, का भवा हो सिकोड़े है? तोका तो मोटकी और खुश होए के चाही कि देखो हमार मरद चार पैसा कमाए लाग, पहला पगार ला घर में। अरे चला, मने ऐसन बोला तो जान परत है पहला पगरवा लाके हमरे हाथों में धरे हो नहीं। सोचे रहन मरद हुआँ कमा के लइहैं, हमहू के पूछिहैं। बना बना हम खवाई और देवे के दाई हम महतारी का। अरे मोटकी देखे चिंता मरी ना जाए त का अपने लड़कन बच्चन का सिखाइबे रे? ऐसे अपने बिटिया बेटारो लड़कन बच्चन का सिखाई देबे, जहाँ जइहें तहाँ कहिहें कि महतारी का मालिक ना बनाओ, हम्मे बनाओ। अपने ढाठी सिखाइबे। का हम अपने ढाठी सिखाई? मने तू हमें एको रुपया ना पूछो। मने नास भय घरा दुआरवा चले से मतलब है कि रुपयवा धरे से? महतारी वो जियत ही, धरत ही, उठावत ही। हाँ तो एका जान लियो, हम थोरे पूछा करो, हमें में की मेहरारू होई कि जहिया तोहरे महतारी जिंदगी नाहीं रही तहिया हम कहब दादा तू हमार मरद हो, तू ही धरा उठाओ, हर हिसाब तू ही करे करा, अपने हिसाब में लई जाओ लाओ खर्चा करो, हम का जानी, हम तुहसे हिसाब नाहीं लेब ना तोहरे सामाने कहब कि हम मालिक बनन ला, हम दियो धरी। जैसे सबका मरद हाँ अपना धरत उठात हाँ, हर हिसाब करत हाँ, दियत लियत हाँ, वैसे तू रहबो। वकील तो हमहू से पूछे होते कुछ। अरे अच्छा, हमें खाए पिए दियो, माई मालिक होए, तोहरे तन पे एक ठो वस्त्र नाई रही और खाए के नाई रही तो महतरिये देई, और तू डोल जहाँ से, हमें खाए ले दे कर तो। बड़ा माई माई मालिक मालिक करे हाँ। बड़ी नरक है महतारी खुश राखी कि मेहरारू, कुछ समझ में नाई आवत। लई जाई दादा, लड़का हमार पहला पगार ला है, कहूँ जतनियाए दी। अरे हाँ, मौके पहिया दी, अब कहूँ हम मर जाब तो लइके जाब। अरे हाँ, यही में से धाने का बैठौरी, खादी पानी का, सिंचाई पाते के, तो के थोर थार यही में से कह देबा पतोहिया खती एक्सी मैक्सी आन दियो, कुछ यही में से हो जाए हमरे दर दवाई आनिस टानिस के। कहो अम्मा, मने एको टकवा नाहीं पूछे तू पतोहिया तहूँ चाही कि नाहीं। लागत है जौन ओझवा सखोस मिली रहन, हमार काम ठीक से होत नाहीं है, तो कुल हमरे साथे उल्टे होत जात है। आज फोन लगा के उनसे, हम उनसे कुल बताइब कि मने ई काव कियो हमरे साथे। सुनो रिया मोटकी, अरे हमरे लोग के सासु आसु रही, हमरे लोग अपने सासु से कब्बो ना लड़ेन कि काहे तू मालिक बनी हो। मने बता, हम मालिकवे नाहीं होई? रहे दो बाबू, जौलिक सभे ठिकइया नाहीं, तौलिक हम जाए तो बाबे के कपार फोरब। अब फोन लगा के उनसे कही थे, मने ई का होत हमरे घर में उल्टा होई गए, केहू तो नाहीं सुधरत देखात है। मोटकी मालिक बनी। लगाई था अब्बा पंडितऊ लगे। Hello, hello, hello. हाँ, के हुआ? कहाँ से बोलत हियो? अरे पंडित बाबा, प्रणाम। जियो, जियो, सुखी रहो, सुखी रहो। हाँ, हाँ, चिन्ह गएन, चिन्ह गएन। और कहो? ओ, कही तो पंडित बाबा, मने कौन मेर हमें ठगेउ दादा, हमार जेवर गहना कुल तू धइन लियो, और केहू सुधरे के नाव ना लिया था, भतार अपने जगह, सासु अपने जगह, सब वैसा तो हाँ। ए, सुनो, सुनो, पहले तू हमार बात सुनो। तू कहियो बीच में फोन तो लगायो नाहीं कि उपाय उपाय कुछ और आगे पूछो। हाँ, तो जल्दी बतावा जाए, हमार टाइम नाहीं है इतना। सुनो, तुहे नाहीं टाइम है तो हमें है, हमें तो और नाहीं टाइम है, ग्राहक पर ग्राहक आवत हैं। सुनो, जैसे बताई तो वैसा करो। हाँ, हाँ बाबा, बताओ। ऐसन करो, खूब बढ़िया बढ़िया रोटी, घी मा चपोरी चपोरी, नीक नीक तरकारी बनाई के सासू का खियाओ। और मरद जब आवे तब उन्हें जुरते पानी लइके दौड़ो, और चाहे जतना गुस्सान रहे, चाहे जतना बोलाए, बोले दियो, कुछ बोलबे ना करो। दुई दाईं, तीन दाईं, चार दाईं अजमइहे कि बा हम बोलब तो हमार मेहररुओ उतने बोली। तो जब तू अपने नाहीं कुछ बोलबू, तो वह सोचिहे, "हे, हमार बोलब तो बेरथ, चाहे जौन कही थी तो कुछ कहते नाहीं ही।" बस ऐसे ऐसे मामला शांत हुआ देखाई तुहें। तो ठीक है बाबा, बा चली था बनाई था, इहो कह के देख ली था, वनहु का अपन जैसा कहे हो। हाँ, तो जाओ, दिन बहुरत देर नाहीं लागी, और ज्यादा बोलो ना। ठीक है बाबा, तो नाहीं ज्यादा बोला बस। तो ठीक है, रखो, यह उपाय अपनाओ, तब हमसे फिर मिलो। अच्छा बाबा, नमस्ते। जियो, जियो, जुग जुग जियो। चली दादा, अब नीक नेउर बनायो, खवा के देख ली सबका। अम्मा, हई देखा, दाल भरी पूरी बनाए है, या पंजाबी साग बोला है, खाए लियो, खा के देखो अम्मा। ई का बात है, शायद हमार पतोहिया बड़ा मूड में देखाती बा, लागत है सुधरत ही, सोचत ही कि चार दिन के जिंदगी है सास को हमरे। ठीक है हमार पतोहिया, त इतने प्यार से नीक से बना खवावत है तो खाब काहे नाहीं? या बाऊ, लागत है कम बोले कलह नाहीं हो, तब पंडित जी कहिन है कम बोले हो। ये अम्मा, खात है का? हे, आइ गए हो। अच्छा, जाई था पानी लइके आई था तुहाँ कती। हाँ रे बाबू, खाई था जतन से ती पतोहिया देख घी वो पोती के दिहिस है। अम्मा रे, खाना खाई ले, ओकरे बाद दुई ठो मैक्सी अनका कती लाए बाटी, जा देख ले कलरवा वलरवा अच्छा है। आही, तो हम कती मैक्सी लायो है? हाय रे बपई, नीक कहत रहे पंडित जी कि जब तू सुतारे रहबू तो सब सुतारे रही, कम बोलो। अरे वो कौन पंडित जी मोटकी? कौन पंडित जी रे? हे अम्मा, हम गए रहन ना एक जगह सोखा ओझा मेर का पंडित रहे, उन्हीं के देखायन तो वह हमार कुल जेवर गहना लइ लिहिन और कहिन कि तहार सास तुमसे नीक से बोलिहें बतुइहें सुधर जइहें, तहार मरद तुहे मानी मोहाई। बाप रे बाप, अरे अम्मा गए मोटकी ठगाई गए। ओकरे बाद में झिनको बप्पा हम फोन लगा पंडित जी से कहन कि कुल उल्टा हुआ था, तू हमार कुल जेवर गहना लइउ लेव, हमार परिवार वैसे कैसे है, केहू नाहीं सुधरे, सब हमसे टेढ़ा टेढ़ बोलत हैं। तब वो हमें बलू के फोने महिया समझाइन कि जा खूब नीक नीक बना खवाओ अपने सासू वासू का घी पोती पोती, और जब मरद आवे तो उन्हें जुरता पानी लइके दौड़ाओ। ओकरे बाद में तोहार मरद चाहे जतना गुस्सा आए, रिसिया चाहे जौन तुहें कहाँ गुटुर गुटुर, एक काने सुनो, एक काने निकारि दियो, कम बोलो, कम बोलबू तो कलह कम होत है। बस झिनकू के बप्पा, हम ऐसे वैसे किहन, तोहरे लोग एतना नीक हम नाहीं जानत रहन। मने बताओ, एतना गर्मी है, तू हमें कती मैक्सी लइके आयो। अउ अम्मा यस सासू हमें पहिनहु दी हैं। अम्मा हो, अम्मा माफी दइ दियो। ए बाबू, अरे हे निरहुआ, अरे लगा रे पंडित, लगा लइ ले जेवरवा गहनवा कुल। अरे बपई रे, बिकाई ग पतोहिया, ठग लीस। रहै दे या अम्मा, रहै दे, हम कुछ नाहीं जेवर गहना आने जा पंडित जी से। कम से कम वे समझाइन, हमार घर तो सुधर गए, लइ गए तो लइ गए। या अम्मा, दुनिया भर का टोटका बताए रहे तो कुल किहन तो नाई फला, तो हम फोन लगाएन तो फोने में कहिन कि तू कम बोलो, चाहे जे जतना बोले, बाद में सब अपने शांत होइ जइहैं। हाँ तो मोटकी, तोर दुआ भभूत नाई काम आहे, बुद्धिमानी काम आहे, वह पंडित जी लास्ट में तोका समझाए होइहैं। हाँ, झिनकू के बप्पा, सही कहो। हाँ तो वैसे जब तू समझ से रहबू तो हमरे लोग समझ से रहब। आपस में समझदरिये करे घर मा निभात है। अम्मा, और लाई? अरे पतोहिया, अबहीं तो मुँहे नाई जुठारे, लइ जा, जा, तोरे दूनो परनिया खा पी, हम्मा भरे खोई गा है, पानी लाग दइ जा बस। आओ चलो खावा जाए, अम्मा के लाग पनिया दइ दी। हाँ चलो, अब मैक्सिया तनी साध लियो तो देखी तोरे साइज वाइज का है कि नाई, ना हो तो जाई फेर आई। हाँ, हाँ, ठीक है।